सबे देखन वालन का जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, पहली जौन खबर है, सुल्तानपुर जनपद से है। देश खातिर जौन बलिदान भए रहे हैं शहीद नायक अखिलेश शुक्ला, सुल्तानपुर इसौली क्षेत्र में मझना गांव के लाल नायक जौन अखिलेश शुक्ला देश खातिर आपन जान न्यौछावर कइ देहे। कश्मीर व कुपवाड़ा में सर्च ऑपरेशन के दौरान घायल भए। 8 अप्रैल के दिल्ली के सैन्य अस्पताल में अंतिम सांस लेहें। एमएलसी शैलेंद्र प्रताप सिंह कहें कि हुआँ के शहादतन नौजवान खातिर प्रेरणा है शुक्ला जी। तो सपा नेता शकील अहमद समेत कई जने सब श्रद्धांजलि देहे हैं उनका। ई बलिदान हमेशा क्षेत्र, देश, प्रदेश सब याद करे। जौन दूसरी खबर है भैया, वो बस स्टेशन पर टप्पेबाजी भया है। सुल्तानपुर बस स्टेशन पर सरेआम टप्पेबाजी हुई है। अधिवक्ता गिरजा शंकर द्विवेदी के बाइक, जौन मोटरसाइकिलिया ले रहे हैं, उनके डिग्गी से करीब 2700 रुपया समेत सामान, इलेक्ट्रिक सामान कुछ रहा है, ओका चोरवे जो लेके भाग खड़ा है। नगर कोतवाली में भैया शिकायत दर्ज भया है। तीसरी जौन खबर है, वो जनता की सक्रियता से चोर पकड़ा गवा है। मधुबन के सामने स्थानीय लोग और वकील सब मदद एक शातिर चोर के पकड़ लेहे हैं। पुलिस पहुंच के संदिग्ध युवक का हिरासत में लेहे बा और लई के भैया पूछताछ के शुरुआत किहे बा। ई भैया रही है खबर जौन बाटे तीसरी। और चौथी खबर सुल्तानपुर को जौन देश भर में नाम है केनाइटी स्कूल के, हुआँ तकनीकी महोत्सव 2026 को शुरू भय बाटे कमला नेहरू प्रौद्योगिकी संस्थान में, जेका केनाइटी कहा जात है। 3 दिवस के बड़ा तकनीकी महोत्सव शुरू भवा है। देश भर से 25 कॉलेजन के छात्र हिस्सा ले पहुंचा हैं। रोबोटिक्स, हैकाथन, मतलब ये सब कुछ टेक्निकल चीज है, जो अब चूंकि केनाइटी है तो टेक्निकल रहबे करे। हैकाथन, गेमिंग और कई प्रतियोगिता होए वाली बा। तो 13 अप्रैल के ई कार्यक्रम खत्म होए। तो भैया, और तीसरी जौन पांचवी खबर है, कोर्ट का सख्त रुख, विवेचक और सीओ का तलब कइ लेहे है। और कौने मामला में? बीजे नारायण हत्याकांड में लापरवाही के मामला सामने आए बा। सीजेएम कोर्ट विवेचक और सीओ नगर के 18 अप्रैल का पेश होए का आदेश दे बा। हाँ, लापरवाही बर्दाश्त न होए, सख्त कार्रवाई कीन जाए। और भैया, जौन छठवीं खबर है, दहेज हत्या में सजा भया है। कहाँ का मामला आए, का आए, पूरा बतावत है का। करीब 11 साल पुराना मामला रहा, कोर्ट बड़ा फैसला सुनाइस है। पति और ससुर का 8-8 साल के कठोर कारावास और जुर्माना दोनों लगाए बा। बाकी चार आरोपी सबूत के कमी में बरी होइ गया है।